इतना इनकर झार कि सास के घरे से निकाल दीन, लड़कन के निकाल दीन। बड़की कहाँ है रे? बड़की, बड़की, तोहन निकल, बाहरे निकल आ। का रे? चार दिना बिन हम नैहरे गए थे, हमरे लड़कन संगे का किए, हाँ? का किए? कैसे तू आज इतना छनछनात का आवत है, कैसे? लड़का तो नाहीं पैदा किए है। ई बूढ़ा देखा है ना, कुल पता नहीं का सड़ल गलल, सड़ल गलल लिया के धर दई है। देखा, ई के खाई, केथो लायक न देखा लायक न ताका लायक, एकदम पूरा सड़ल गलल, एको तो सही है ना बाटे। पता नहीं का ई सब, तो लोग कनी बढ़िया हुआ। एको निका नहीं बाटे, चला कुल इसे धर देते ला, ओकरे बाद में तब बढ़िया अपन बूढ़ा देखिए छटिए, उन्हें छट के देंगे। बड़की मम्मी, हमें खाना दा। कितना खाला तो नहीं दिन भर है, तो ना कितना भूख लागल है दिन भर। अबे हम कहाँ खाए हैं? इतना तो जे सबेरवा से हुरलू, ऊ कहाँ गए? अपने लड़का तू है। हम खैलिए, तू देखलू हम खैलिए? हाँ। हाँ, हाँ, करत हो। माई तो तार गई नैहरे, केकरे इतना पैदा करके छोड़ के गई नहीं, हम काहे करी? हम लोग दे। हम ना देब। चल, एक भागे से भल बताई ऐसे। बड़की मम्मी, तू अपने बेटो के दे तू, हम लोग ना दे तू। तो अपने मम्मी के बुला लिया, बढ़िया से खियावा, बढ़िया से दे। ऐसा ना, चुपचाप मार के यहाँ से भाग जाए, बड़ी मार मारब तो हलो बन के। खनवा दे दे तो चली जाते। खनवा बनाई रहे, दे कहाँ से खनवा? तो लगती में कितना पेट भला रहे? तो लगे अपने बेटवा बिटिया दे दे तू। हम अपने बेटवा बिटिया को बना के देला, अपने माई के बुला ला खाए बदे, हम काहे देई? तब ऐसे हम लोग बना के दे। मम्मी, जब से हमार मम्मी गए न, को तू हरदम मारत रहा तू, और खाना ना दे तू। जाने जौन मारत पड़ा था, हम गिर जाइबू। अब ये तोर मम्मी का बुला ला, अपने मम्मी के, बिना खैले इतना मोट मोट भइल उ लोग। मम्मी ये बताए, बहुत मारा तू। भगवा कि नहीं तूने यहाँ से? नहीं, दे दे भैया। जैसे दादी बुलाई, वैसे दादी देख ले, दादियों के देख ले, तो देख ले, बड़की वाली दादी के बुलावा। आवा, तू बता थी, आवा। दीदी, हमके भूख लगा बा। चल, कैसे ना देंगे, चल फिर से मांगी, अपन पापा के मांग देते ने। चलो दीदी, मांगा, मेरे पेट में फूका फूटा था। बड़की अम्मी, काहे केवड़िया बंद करे हऊ? खोला, खाना दा। का रे, तने फिर आ गइले रे? बड़की मम्मी, खाना चाहे। कहा थी खाना ना, भाग ने भैया, तोहन के मजे का बनाई। कौन चीज खाती रे? खाना चाहे हमें। भूख लगा बा। ना, खाना खत्म हो गया। ना तूने कैसे खत्म हो गया? खाना हम बनाई बना के तन्नी से बनैले रहे, खत्म हो गया, तोरे नहीं बा। काहे तन्नी बनाए रहू? हमने ना लड़किया है। तोहार माई तो गई नैहरे, टांग फैला के सुतल हई, न काहे हम बनाई, उनका ठीका ले ले का, काकर पेट पैदा कइले हई। थोड़ बना देवा करा, हम लोग खा लेवा करी। बात हो रही भी हमसे, बात हो रही तो ए, दादी बताई। भाग, चल भाग, निकल, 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 चल निकल, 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 भाग। अब निया खाना खाए, बनौले है निया खाना। शरम लाज नहीं लगत, मतारी गले नैहरे, गले न गिरस्ती से हमारा बापे भाग गए, नहीं खाना मांगे। आवा, आवा, मार के पलटे से तो हलन के देव खाए भर के आज। आवा, आवा, मन कर दे, आवा, आवा, खा। माई। का भा बिटिया? खाना ना लेत हई। के ना लेत हई? बड़की अम्मी। का कही ना? कहत हई जाता है तो खाना ना दे, नाई बनाए है। चला, हम से पूछत हई ना। मारत हई। अरे माई, कहत तो हई बात है। खाना ना दे। चला, हम आवत है पूछे, चला। चला, हम आवत है क्या? चला, बतावा, ये तो पूछी है, वो कैसन खाना ना बना के देत है तोहरा के? अब भाई बनाई? आवा, चला, हम चला घर डारे के घर केवाड़ी बंद करी। अरे हम, ई मोरी माई रे। कहाँ बाटी ना? अम्मा, बड़को, ए बड़को। का है लो बूढ़ा, का चिल्लात हो? तू बहिनी ना लड़कियों खाना काहे ना देत हो? खनवा के ने कितना खा ली, कितना बनाई, दिन भर इतना इतना रोटी बनावती, इतना इतना चावल बनावती, खाट जात है ना। एको बार ना दिन। ई बतावा, इतनी बड़ी बिटिया दू चार दिन नहीं खावे के, लेकिन भैया तू काहे खाना नहीं बनवत हो? तो के बनाई? तू बनवा। काहे हम बनाई? अरे भैया, तू ना हमार पतोह हो। तोहार पतोह है लो, तोहार ठीका ले ले कि नने के ठीका ले ले? ई कौन काम है बिटिया? ऐसे नहीं, ना, ना, लड़की तुम्हें ठीका नहीं ले हो। नहीं, ना ठीका ले, मतारी तेरे ठे पैदा करके छिटका के काहे नैहरे गई लो? हम ना तो पैदा कइले ला नने के, के खियाई? अच्छा, मतलब तू जाबू तो अपन लेके जाबू, वो छोड़ गए हैं तुमके नक्की। हाँ, हम अपन जाब ना तो हम अपन उनके जुगाड़ करके जाब। हम उनके तरफ नैहरे जाके ना बैठ के खूंटा पूजले रहिला। हम संझा जाइला, सबेरे आइला। चल बेटी, जा तोहने जा नहा हो, हम वहाँ ये खाना बना के हम खुद, तोहने खुदे खिलाओ। अपना भी इतना इतना खा लू, वो लोग इतना इतना खाना है, इतना तो हम ना बना के देब। तो हम लोग के तो पता नहीं कितना, दोनों जने के माई बिटियन का है, न पेट भरा उनका, दोनों जने का, तीनों जने का, न तोहार बुढ़ाई में पेट भरा है। के बनाई? इतना तू झगड़ा काहे कइना आवत हऊ? सड़ल गला टमाटर लिया के थुआ देले हऊ, हऊ। जौन लिए ले इतना मोट मोट देखा, उ का बनाई ओकर? अरे खेतवा में इसे मोट में तब रगड़ बनत है। रगड़ बनत तो तोही रगड़ के दा ना, हम काहे रगड़ी? एक बार तू झगड़ा करे के उतार होई गई। हम झगड़ा करा, हम केहू के ठीका ना ले, हम बनाई ना खियाई ना माजब ना धोई, इते सोच ले। अपन बोला ले अपनी पतोहू के ना, काहे ना बोलावत अरे, हम वहाँ फोन के बोलाए ले। बहुत बढ़िया था पतोह है ना, के बदे, हमके बदे या गइलिन का छोड़ के? अच्छे, तोहाँ से नाई गए, तू जाए बनवा के, हम खुदे बने ले। जइबू के तोहू के ढकेली के निकाले, बढ़िया से जा, उन्हें निकले तू के। हमें ढकेल देबू? नहीं। अरे, हमार घर दुआर हमार तू ढकेल देबू? जब रहल त रहल, अब ना तोहार हउआ। अच्छा, अब नहीं है। कमा के खियाऊ का तोहार हो? अरे, हमार बेटउआ कमा के खियावत न तो है। बेटउआ कमा के खियावत तो बेटउआ के मंगा ला। बेटउआ से मंगावा, देखल दे रहे पैसा। तो बड़का बेटउआ हमार नाहीं देता हमके। तू एक मिनट खाना ना बना के ना खियाऊ। नहीं, ठीका ना ले नहीं, तोहर मर्जी रह, जाए को बहरे जा, नहीं तो हम ढकेल के जबरी निकाला। अरे पापा, हमार घर बा, हमें तू जबरदस्ती कुछ ना, जब तार रहल से रहल, चला, अरे, चला, निकला, चला, अरे, चला, निकला, चला। अरे, बुढ़ाई में छठिया, कहता छठिया। अरे मोरे बपाई रे, बतावा लड़कियन हमरे डांटे मार देत हैं, हमहू के ही है। हमें बतावा ढकिया निकाल दे, हमार घर दुआर, और हमहू के निकाल दे हैं। रह आज, आज फोन लगा, बोला, आप बताओ, बोलाई ले। बिट्टी, यहाँ आवा त। का दादी? बिटिया, अपने मम्मी के लगे फोन लगावा। दा। अब फोन करके बताई है, अब वो आवे घरे, काहे से ही है, तो हमें जब भगाए देहेन, तो तोहू सबके ऐसे परेशान किए हैं। हाँ, हेलो, अरे भैया, तू चली जाओ, तू जेठानी घर से गौ कोत के, तो हाथ जेठान ये समझा, ये लड़कवन के तब मार के भगाई देत बाटे, खानो नाई देत बाटे। आज हमहू के निकाल के मार के भगाई देती से। लिया के बहरवा ढकेल दिन बहिनी, हमरे लग के घाव है। तू आवत हऊ नाई? अच्छा, हाँ, अब हाँ, आवा, हाँ, जल्दी से आवा, इनका समझौता तू करावा अब। अब हम कमजोर है, लड़के, हम बुढ़ापा है, लड़के लड़के हैं, अब तू आ दौरान ठान दोनों जने समझौता कराई है। अच्छा, चला, ठीक बाटे, है। देखी ननकी हमार रोवत है, ओके भूख लाग रहा है, यो काम संतोष धराए के बिटिया वहाँ चल से बनवाई है। अब तू रखा थे फोन, चल ओका खोजी देखी कहाँ बा, तब बनाए बनाए खियाई दी ओका ई है। रख दे ना। अच्छा, चला ठीक बा। चल, चल, चल बिट्टी, चल ओका खोज दिया ये। लड़कन हमार कतौ देखात नहीं हैं। आज इनके हम मन के कहि देबै। बतावा, हमरे ना रहे, नैहरे चली गई। चार दिन हम नैहरे गए, इतना इनका झार कि सास के घरे से निकाल दीन, लड़कन के निकाल दीन। बड़की कहाँ है रे? बड़की, बड़की, तोहन निकल, बाहरे निकल आ। का रे? चार दिना बिन हम नैहरे गए थे, हमरे लड़के संगे का किए, हाँ? का किए? कैसे तू आत इतना छनछनात का आवत है, कैसन? लड़का तो नाहीं पैदा किए है। हम पैदा के लिए अपने खुदे पैदा के लिए लड़के के कदर ना जानत है। कैसन लड़का तू तो लड़का पाली? तो लड़का खाए है कि नहीं खाए, ने का बताओ हमका। तू कदी खियौले हमरे के बताओ। तोरे के तो हम 10-10 साल बैठा के खियाए, और तई का किए 4 दिन पे हम गए नैहरे ता? तो हमारे एक खराब तो इतना से इतना पैदा के लिए छाई छुपा तो तेरे अच्छा, ये बताओ, चल, हमरे के मान लो दूसरे के बेटवा बिटिया रहे, नाई के ठीक है। हाँ। तोरे रचको शरम आई है, कैसन बूढ़ा खाते के बाहर निकाले, हाँ? तो का करी, उ लड़ी है तो का करब? का अरे बोला? बहनी, रचको शरम लाज बा के नाई बा तोहका? तोहरे ढेर है, जाके नैहरे पुजावत हो बैठ के। पुजावत का है? तोहरे के नहीं 17 ठे पटाए है, हम गए है पुजावे उन्हन से, हाँ? तो आई पटावत हो तब न 17 मिलन के जाके वो लाइन मारत हो। हम तो घरे में अपने ससुरे जरत मरत है, तोरे में नैहरे ना छौले है। बड़वार हऊ, बड़वारे के नहीं रहू, औकात में रहू, ई समझ लो, छोटवार रहे बहुत सहत आई है। पहले सुन ले, औकात पर चढ़े मन नहीं तो हम समझ ले, तोर हाथ ना तोड़ दे। अबे हम तोसे मिलत है, रुकी रहो। तो का अम्मा हो, अम्मा कहाँ है? मर गई जा, अम्मा के बोला लियो। मर गई नहीं, तब है होश में बोला, नहीं तो हाथ छोड़ दियावे लगब। तो अम्मा के काहे न लेके पल्लू पोसलू, काहे बदे हमरे के छोड़ के गई? अम्मा, कहाँ गई ना अम्मा? बुला ला, देख ला कहाँ है अम्मा। तोरे अम्मा के ठिका ले ले कि तोहार ठिका ले ले कि तोरे पैदा के ले जो 13 ठे 72 ठे ठिका ले ले। लड़कन के ऊपर बार बार मर जाओ, समझ लो ना, अखिया देख ना निसारी रे, हमें समझ अखिया निकाल ना तो अंदर अखिया निकाल के गोटी खेल जाबी, भी सोच रहा तोसे कम अरे है। गोटी खेलबो तोसे क्या में है, हम खेलवाड़? तो हम तोसे कहाँ कम है? छोट रहे बहुत बर्दाश्त की है। हाँ, तो अब न चिन्हा बड़ी छोट बड़वार है तो हो। छोट के तरे रहा, बड़ी रुपया बने के घमंड कोशिश चढ़ी, तोहरे केकरे भरोसे इतना ते ताव देते कमाता, 1 रुपया कमाना न धमाना, और केकरे भरोसे इतना कूदी हो बल्कि तोहरे भरोसे कूदे आइला। पहले बताओ अम्मा काहे नहीं आवत है? तो बोला ले ना अम्मा के, अम्मा के तोर लेके बिटिया बेटा का तो होइया चपनल कोने तरे, ठीक। कहीं जहर वहर दे के सोवाई तो नहीं दी है अम्मा के। ज्यादा तोरे चढ़ बढ़ के बोली आवत हो, तो ज्यादा नहीं। चढ़ी तोरे होए रे, हमरे का चढ़े? एक काम करना, इतना दिन तक हमरे भतारे के कमाई बहुत ऐश की है। का तोर भतारे कमाई करे? हाँ। तोर भतारे कमाई पूजावती का? आज हमरे भतारे कमाई चाप चाप के जौन इतनी मोटान फरियान हो ना, बिल्डिंग में बैठी हो महारानी बन के ना, बताओ, हमार आदमी तोरे लिए इतना कि तो 4 दिन होके लड़किन के ऐसन झटका मार के बाहर से कह दिए, बोलो खाना नहीं दिए तो भूख लग रहा। तो जानत है हम खाना ना देले ही। एक काम करना, तोरे औकात बा ना। हाँ। जहाँ तोर हो, जब बने के रहो, हमरे घरे में से निकल। चल तोर घरे, चल तोर अरे बाप रे, झोंक दे भैया। कहाँ से भाई निकल? जितना तोर हिस्सा, उतना हमरो हिस्सा रे। कुछ ना तोर हिस्सा, कुछ ना। निकल जा, हमरे घरे से। का अम्मा, कहाँ रहू तू? पहले ई बतावा, तोहर एकर हिम्मत कैसे पड़ी तोहे बाहरे निकाले की? जा दू। चल। गलती की है। अरे अम्मा, कैसन गलती होत हा? छोटवार होई के बहुत सहे, अब न सहब हम, इनका झोटी धक लतियाई भी। ना जाए तो बड़वार, बड़वार थोड़ा वहाँ करा ना। ओ हम कितना करी? बोला के लगलू अब चिबिर चिबिर करे, बोलावलू का, तोही ने बोलौलू एके? अरे हमरे लड़किया, अम्मा पहले सुना, हमरे लड़किया के नाई खाना पानी दिए से अच्छा किए, चलो जाए तो हमारे लड़किया के दूसरे के रहन, आपन अपने पिराती हैं। लेकिन तोहरे कुल बनाई चीज कैसे तोहे बाहर कइ दी? हमार तबीयत ना से हम खाना ना बनौले तो तू ऐसे रोगान रहा, जिंदगी भर रोगान रहा। हम रोगाई ले ले। घरे बिना थरिया ज्यादा बर्तन मेहनत ना मारा। हे, कहाँ से निकल हमरे घर में से, निकल। चल निकल, चल निकल, चल। तोरा, हमर जितना तोर उतना हमार हो। कुछ ना तोर है, कुछ नहीं है। नहीं तोर, तोर भतार। हे अम्मा, हम कहा थे या हिक लाइक रहा या हमरे लगे रहा तू। हम तो कहा थे कुछ सर्विस छोड़ दे करे नाम। चला हम तू चली। तो जो ना। अच्छा, जाए दे, ओकरा रहा। मन बढ़ गया, अब एकर बोला। तू अपने हिस्सा। आई है, बहुत लड़ा जिनका टापा टापा समझू। काहे ना लड़ी? घिउरत जिन हमके समझ लिया। अरे, हम घिउरा मत पहले। तो से खत्म ना भइला, तो सोच ले। शांत रह, बड़का तोहन शांत रहा। अम्मा, तू जिंदगी भर ये शांत करावत करावत ना एकर मन एकदम बढ़े दिए हो। जाए दे, बड़वार तो बड़वार के नहीं रहे ना। नहीं, अच्छा, कपारे पे चढ़ती अब तू सबे मरे भतारे कमाई चापे लगू, होटल से मंगाई मंगाई, जान के होटल कैसे होत है, समझो? हाँ, बतिया सुन पहले। हमार भतार लड़का खिलावत रहल, और जो पैदा कर कर देत रहल। ए बढ़िया, चल शांत रह। तू एक रूम ले ले भैया, एक रूम तू ले ले भैया। तुझे अलगे हो जा जे, आ झगड़ा जिन करे। अम्मा, ये समझौता कराओ, बहुत बेकार बाटे। ई एक रूम दई देबू, एकर कमाई बनब रूमवा। दोनों जने कमाई। चल, अच्छा, ठीक बा। हमार आदमी ना कमाई ले। तोर आदमी का करे, बेवड़ा हवई। बेवड़ा हो, का कमाई दे, ओकरे का औकात बा रे? तोर आदमी ढेर औकात रे। अरे फिर जा, अबे बड़वार है। अम्मा, तो औकात पे चढ़िया ना, नहीं तो जीभ उपाड़ ले। अरे जा देवहर रे, बड़वार है, सास में इज्जत करत है, नहीं तो हम खबरिया फेंक दे। चल, तू अपन जो बना के खो, देखी कमाती तोरे। अच्छा, बड़की चल, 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 जो। अम्मा हो, ई तू समझौता करावत करावत ना तू घर बिगाड़ देत हऊ। देखा भैया, हमार सबके वीडियो बनावे के यही उद्देश्य रहा कि हर घरे, हर गांव में यही होत बा। पतोह अपना अच्छे अच्छे से रहत हइन, अच्छे अच्छे से खात हइन, सास के कौनो कदर नाई ना। आप सब देख सकत हन वीडियो में, और हर घरे मतलब यही हाल होत बा। तो यही आधारित पे हम वीडियो बनाई भैया, जैसन लगा होई लाइक शेयर कमेंट करत जाया। और हमार अपने अपने दिल पर मत ले जाए लोग ना, बस आप लोग को हंसाने के लिए, मनोरंजन के लिए हम लोग वीडियो बनाते हैं कि आप लोग हंसिए, मस्त रहिए। और किसी के ऊपर हम लोग नहीं बनाए हैं। और देखा हमार माई, हमार माई सही बताए दे, माई तो सताई जात हूँ। नहीं भैया, सता ना जाए, हमार पतोह बड़ी नगद है ना, कसो तो ना है हमके लिए।